बहिनी, भूसा भैंसी उरुद निकारन है, लइ जाई थे अपने पतोहन कइहाँ देबे, दर के बढ़िया से तिफारा, पना, बरा कुल बनावे। ठंडे दिनम बहिनी यह कुल तो चटपटे खात मजा आवत है। गोहराई बहिनी अपने बड़की पतोहिया कइहाँ, कह दी कि जाए गन्नवा काट लावे और लइ जाए केसरवा पइहाँ, एक बाल्टी रस पेराए लावे, वह पनवा बनावे के लिए। आधा उर्द भेजे फरा बनाए लिए, आधे उर्द के बढ़िया पना छान लिए। बना और फरा कुल चटपटे बनावे, तब तनी अघाए खाई आज हम। बड़की दुलहिनिया, ओ बड़की दुलहिनिया, छोटकी दुलहिनिया। का हुआ अम्मा? अले दुलहिन, अतना उर्द निकाल लान है भुसवा महिसी। आ यहका लइ जाओ, बढ़िया से फटक बिचार के और दरी लियो। और भिए दो पानी मइहाँ। और संझा के बढ़िया से तिफारा, पना, बरा कुल बनायो। अरे बहिनी, जिंदगी में पहली बार ई बुढ़िया हमरे मन के काम करिस बाय। हाँ बहिनी, अरे भला कहा आज अपने मन से गए उर्द उर्द निकाल लाई, बनावे खरती पना बरा दुक्का। जाई बहिनी जल्दी से ते गन्ना काट के कुल भी पेराई लाई, और पना वना छान देई। जाई बहिनी कूद कूद काट लाई, पेराई लाई, अब बढ़िया संझा के रे बढ़िया मस्त पारा बना निमोना। ओ देखो बहिनी निमोनवा याद आवत है, हैया पड़ जाए। पारा, बना, पना, कुल बनावा जाई हमहू दखिनाही। और दुपट्टा उपटा सब बढ़िया से ती। देखत ही, के जानी काई मोटकी वहरिया झांकत ही। ज्यादा खुशी ना हो मोटको, जा गन्ना काट लेके आओ रसा पेराई के, हाँ। चार दानी गोहराए पे हाँ, जनी नानी निकरबो करिन। और एक जनी के अबहिन नाई पता बाय। दखिनाही, ए दखिनाही, दखिनाही। एकरे तो कानन जैसे रुई ठूठी रहत है, सुनाई नाई परत है। का हो अम्मा, का कहत हो? कनवा वनवा तोहर बहिर होई गवा है, सुनाई उनाई नाई परत है, कई दाई गोहराए न तुमका। अरे अम्मा, हुआ अंदरवा रहन, सुनात नाई रहा। अच्छा हला उर्द, एका लइ जा, खूब बढ़िया से पछुअर लिहो, माटी वाटी बीन लिहो, फिर दर के और भियाई दियो। और देखो नाई कि लबर लबर भियाई दी, बढ़िया से ती कंकर पत्थर देख लिहो। हाँ, साफ करके तब पानी में भियायो, भगवानों में भियायो। संझा के पना, फारा, बरा कुल बनावे के बाय। लावा अम्मा, हम्मे लावा दे जाई हम दर ली। और सुन लियो कान खोल के, बढ़िया अच्छे से ती बनायो। नाई कि लिबिर लिबिर करके धई दो रच के, रच के धरेउ ना, खूब बढ़िया से बनायो ढंग से नी। और जाई थे हम खेते, जबले हम खेता से लौटी ना, वसे पहिले पना, फारा, बरा कुल बना रहे चाही। ठीक बा अम्मा जा। अरे बहिनी, बूढ़ा गई ना डर लगाई के। हाँ जीजी, देखत नाई हू, कैसे हम कंप्यूटर मशीन हुई कि फटाफट सब कह के धई देबे, ऑर्डर लगाई गई ही। ए छोटका, जानत हू, चाहे कंप्यूटर मशीन बने के पड़े, चाहे वॉशिंग मशीन बने के पड़े, लेकिन बुढ़िया के आवे से पहले चलो फटाफट खाना बनाए के धई दिया जाए। आए बूढ़ा के हालत जनते ही हू, बुढ़िया अपने सबके जीव के सांसत कई दिहिस। अरे बहिनी, कौन सांसत, ठंडी सीजन चलत बाय, बनाए खाए लिया जाए, नाई गर्मी में फिर के बनावत खात है यहाँ का कुल। हाँ जीजी, सही कहत हो, नीकई नाई लागत है गर्मिया वर्मिया में यहाँ। हाँ बहिनी, अभी ठंडी में बाटे कि जवन मन कहा जवन बनावा खावा सब पच जात है, गर्मी में पचते नाई है, दुई कोर भात कोई पचाई नाई पावत है, तब पन्ना फरा बरा कोई पचाई पाई? हाँ जीजी, तो ठीक बा, तू जल्दी से ती जाओ, गन्ना काट के पेरा लेके आवा, और यहलिंग हम दाल वाल दर के भियई थे, इंतजाम करी थे। हाँ बहिनी, जल्दी जल्दी करा जाए, सोने से ती बुढ़िया के आवे से पहले खाना बन के रेडी हो जाए। ससुइया मोरी चंचल चिमचा से मारे, ससुइया मोरी चंचल चिमचा से मारे। चिमचा के मारी ससुरा लगे गईली, हाँ चिमचा के मारी ससुरा लगे गईली। ससुरा हर जोतना पैना से मारे, ससुरा हर जोतना पैना से मारे। बना बनावल देखात नाई है, महकतौ नाई देखात है सूंघन। बनाइन कि कुल बनइबे नाई करिन। मोटकी, ए मोटकी! का हो अम्मा? अरे जौन कहेन ना बनावे, बनाए ही कि नाय? हाँ अम्मा, बस बनहिन वाला बाय। तू बैठो ऐसे कुर्सिया, ला तोहर गोड़वा मीज दिए। रहाई दो मोटका, हमार गोड़वा ना मीजो, रहाई दियो। ला अम्मा मीज देई, खेतवा से आई हुई हारी थकी, ला मीज देई गोड़वा, पिरात होई। नाही मोटका, रहाई दो, हमार गोड़वा ना मीजो, रहाई दियो। हटा, भागा, रहाई दो हमार गोड़ मीजे कहिया। अरे मीजे दियो अम्मा, अतनी दूर खेते गई रहा, थक गई होबो। हे ला अम्मा, मुड़वा ऐसी करो, हम मुड़वा मीज देई, पिरात होई, घाम लाग गा होई। हटा भागा, आही बड़ी सेवा करे वाली। अरे अम्मा, काहे तू हरदम गुस्सान रहत हिउ हमरे सब सेती? हाँ अम्मा, हमरे सबे सोचित है कि अम्मा हमार खूब खुश से रहैं, हमरे सबसे प्रेम से बोलैं, लेकिन तू जितने हम सब प्रेम से बोलावे के कोशिश करते, खुश रखे के कोशिश करते, उतने तू हमरे सबसे रिसियात ही उतने ज्यादा। का प्रेम से बोली मोटको, का प्रेम से बोली? बड़ा नीक सहुरोए बात है सबसे, जवन हम प्रेम से बोली। वही सेती प्रेम से बोली। का अम्मा, हमरे सबके सहुरो में कोनो गड़बड़ी बाय का? आखिर जवन करे कहा थी वही करी थे, जैसे चले कहा थी वैसे चली थे। तब्बो तू हरदम नकुना मुँह सिकुअरन रहत हियो। तोहरन के सहूर हमरे पसंदे नाई भावत है, हाँ। यक्कौ टहल तोहरे कुल के हमरे मने बैठत नाई है। के जाने का तोहरे सबे सीखे हो, हमरे यही नाई समझ में आवत है। लागत बा बुढ़िया भुखान ही, यही से रिसियान ही। जाए ले आई दे दी खाए तो कुछ भले दिमागवा शांत होए। खाओ अम्मा, देखो कैसन बना है। बढ़िया से के तेल वेल डाल के बढ़िया कौर दिहन है, लाल लाल होई गवा। खाओ अम्मा, खाओ। ई का भाई रे? क्या कहे तू का तेलन कौरे कही, हाँ? कहूँ दुख तो तेलन कौरा जात है। ए अम्मा, जब तेलवा में कौर जात है ना, तब और ज्यादा चटपटा लागत है। खाई लो, बहुत मजेदार बाय। हाँ, हाँ, मोटको, तेलवा पर आज धइन दियबे करन है। सब्जिया बनाए के ना चुकाए पाओ, तब यहाँ कुल कौर कौर के चुकाए दियो। सबके पतोहे बहिनी दुखता उसिये बनावत ही, पानी सेती बफाई बफाई। अब हमार पतोहे तेले में कौर कौर बनावत ही दुखता। का बताई बहिनी, हमरे बूढ़ा तो आदत होई गइल बा सब चीज में कमी निकारे कइहाँ। चाहे जितना नीक बनाई दो बहिनी, लेकिन कमी जरूरे निकाल दी है। हम तो सोचन बहिनी लाव तेलवा में कौर देई, तिनकी और चटपटा लागी, बुढ़िया खाई खुश होई जाई। अब बुढ़िया बहिनी आउ तो लड़ते ही हमें सबका। एक बात तो बहिनी हम जान गन खूब अच्छे तरीके से थी कि हमरे बूढ़ा खुश करब और बाघे के मुँह में घी डालब, यक्का ही जानो। तो बहिनी जवन मनई ही कि इनके ताई जतना ही नीक करबो इन्हें उतना ही बेकार लागी है, नहीं तो। अच्छा है अम्मा, रहाई दई वाला खाई कहिया, अबहिन सजा वाला धरा बाटे, उहै ले आई खाई लेव, ये का ना खाओ। हाँ, यह का लाग दे दी है, जूठ कर दियन है। अब यह का ले जाओ, हौदी में बहाई दियो, दूसर ले आवा, बने बने बहावा, का करे खाई तुम्हें सबका, खाली बनाए बनाए बहावे खाए। हाय रे मोरी मैया, बुढ़िया के मुँहौ नाई पिरात है। एक बाती 72 बात कहा थी, नीक बोलो तब भी बेकार लागत है, बेकार बोलो तब भी बेकार लागत है। अच्छा तो फिर अम्मा खाई देखो नीक बना बाय कि नाई। नाम, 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 नाम। थू, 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 थू। अरे मोरी मैया, कहो नानी, ई फरा बनाई है, ऐसे फरा बनत है? यह मसाला डाले के कही सी तही का, आय? उड़दे के दाली के फरा, कहो मसाला डाल बनत है, आय? कहाँ सीखे रही तू? कोई उड़दे के दाली के फरा मसाला डालत है? अरे अम्मा, हमरे नैहरा मसाला डाल बनत है, चाहे दाली बने, चाहे सब्जी के। वही सेती हम मसाला डाल के बनायन है, हमरे नैहरा में ऐसे बनत रहा। तो हमरे हियाँ यस नाई बनत है, हमरे हियाँ खाली सादा दाल के बनत है, वही हींग, नून और हरा मिर्चा काट दो, हरा धनिया काट दो, वही कुल गबड़ के बनावा जात है। मसाला वसाला हमरे हियाँ नाई परत है। हाँ। हले लियो, ले जाओ, खाए लो जैसे बनाए हो। सोचे रहन कि आज बढ़िया फारा दुपता कुल बनी और हनक के खाबे पेट भर के, यही पाई दाल वाल लाई दे दिहन नहा। अब तू तो पेट मारे भर दिहू। हलो लो लइ जाओ, खाओ जैसे बराही तैसे, हम नाई खाबे। यन्हन के जाति कौनो चीज हमें सुख से खाए के नाई मिलत है कि कौनो चीज सुख से खाए के मिले। जवन दियो बनावे, तवन सब रच के धई देत ही। कौनो करम लायक बनौते नाई ही। हमार पेट कहियो भरत नाई है। अरे अम्मा, रिसियाव ना, खाई लियो। अब की बनावा जाई तो सादा सादा बनावा जाई। रिसियाव ना, खाई लियो अम्मा, खाई लियो। तू मटको, तू कहाँ चली गई रहा? उधर गई रही? भगवान घरे चली गई रहा? तू ना बताए बड़ा ऐसे कि हमरे घरे सादा ही बनत है दुपटा, मसालेदार नाई फरा बनत है, बताए नाई पाई रहा। मसाला डाल के धई के रच के धई दिहिस। अरे अम्मा, अब हम काव कही, हम चली गए हन भैंसिया कहिया कोयर डाले। पता नहीं घरी में आयन देखन त मसाला वसाला पीसे में रहे वरे धरे रही, तो काव करी हम। जा मोटको, जैसे बनाए हैं मुझे वैसे जाओ हूरी लियो, हम ना खाबे, जाओ। आही रे मैया, आज फिर बूढ़ा रिसियाई चली गई। अब हम काव बताई जीजी, अतना मेहनत कइके अतना अच्छा अच्छा बनाई के तब बूढ़ा के मने नाई भावत है, तो अब हम काव करबई करी। अरे बहिनी, बुढ़िया के तो आदत हुए फीह निकारे के। अरे जब हमहू बनावत रहन तब बुढ़िया कभू खाने के तारीफ ही नाई करिस, फीह निकार देत रही। अब का होई जीजी, बूढ़ा खाबो नाई करी, चली गई। अब दिन भर खौरियान नहीं है, अपने सबका अब दिन भर गरियाई है बूढ़ा। आई जाए दे बहिनी, ई बूढ़ा का आदत होए। अब जइहे कोई बहिनी दीदी खिया खाई ली है। चला अपना सबे खावा जाए, बनावा गा है नीक नीक। अब बुढ़िया के चक्कर में भूखन ना मरो। गए दिसिया तो जाए दियो। हाँ, नहीं कहे। जे नखरा करे, जे कड़ा करे। हाँ हो दीदी, सही कहो। चलो हमारे लोग अपना दबाई खावा जाए, फरा परा बना सब खावा जाए। सब खावा जाए हाली हाल। हेलो, हाँ, खाए वाली हो बहिनी? अरे भाई, जब बढ़िया पतोह पाए हो करतब्बी तो खाए काहे ना लेबो, खाए लेबे करबो। बढ़िया पतोह पाए हो करतब्बी, बढ़िया से बनावत ही, नीक नीक खवावत ही, टियम कुल टियम टियम पा कुल काम करत ही। अरे बहिनी, हमरे दुई जनी ही मारत ही, हम्मे भूज के धाई दियत ही। अरे बहिनी, जिन पूछा। ई ना है बहिनी कि यक्कहु कमवा ढंग से कइ लिए, यक्कहु कमवा ढंग से नाई करत ही। अरे बहिनी, जवन टहलिया हम बताए दीत है, वह इन्हन नाई करत ही ढंग से। हम तो बहिनी बहुत परेशान होइ जाइत है अपने दुनो पतोहन से ती। यह जान लेव बहिनी, अतना हमार जीव जर जात है इनके दुनो जन से कि अब हम काव कही। अरे बहिनी, ना खाना बनावे ढंग बाटे इनके दुई जन के, ना और कौनो सहूर है। आय है जान ले बहिनी, दाल बनाए दी है तो पानिये भर दी है, कहूँ नोनवे भर दी है, कहूँ उठाए तेलवे गमगमाई डाल दी है। यह जान ले बहिनी, जय दिन हमार बिटिया रही, तय दिन हम सकून से खाएन नीक से ती। जब से हमार बिटिया चली गई, तब से तो हम पेट भर बहिनी खाना नाई पाएन खाए, कौनो करम के नाई बनावत ही, और ना यक्कहु काम ढंग से करई। हम यह सोचित है बहिनी, जब हम ना रहबे तब इन्हें कैसे खइहे जीहे, इनका कैसे दाना आटी। हम तो यह सोच सोच के बहिनी परेशान हन। अब काव कही, काव ना कही। हे देखो जिज्जी, हमरे लोग घर आ हेरा जात रहा, अब बुढ़िया के देखो, हियाँ गेहुआ खेतवा में आई बैठी, तब भाई तो हम्मे सबका मिलत नाई रही। हाँ, तब भाई तो नाई मिलत रही हम्मे सबका। जाओ, जाओ, तू ही कहो कि गैस भराए गा है, गैस भराए दे, हम भैया ना जाबे कहे। अरे नाही जिज्जी, जाओ तू ही कहो, हमरे बड़ा डर लागत है, हम ना जाबे कहे। नाही छोटका, तू बनावत हो खाना पानी, तू कहबो तो ज्यादा सही परी। तू ही जाओ कहो, हम भैया ना कहबे, हमरे तो डर लागत है। अरे जिज्जी, बुढ़िया हमरे समनवा आई है तो हमरे बतिया नाई निकलत है, हम कैसे कहबे बुढ़िया से ती? अरे भाई, अब तू बनावत हो, तू कहबो तब भाई सही परी, जाओ कहो। ठीक है जिज्जी, कहाई तो जाइत है, लेकिन साथ दिहो। ठीक है, जाओ कहो। सासू अम्मा, हे सासू अम्मा। आही रे हमार मैया, यन्हे कहाँ से आइ गइन दादा, सूंघत सूंघत। ठीक है बहिनी, रख तो फोनवा, अब्बे बादी हम करित है। कहाँ तू सब हियाँ चली आयो? तोरे सबसे जितने हम भागित है, उतने हमें लगा आवत हियो। तो पाटिन ना सुकून से बैठे देबो। अरे सासू अम्मा, रही, आय? गैस वैस हम ना भराए पइबे। जाओ लकड़ी पे खाना बनाओ। अरे सासू अम्मा, लकड़ियो तो नाई है, तब चोपहर बनइबे? तो तीसरे दिन गैस खतम करथिउ, तो जाओ जंगल में से लकड़ी बीन लाओ, वही बनाओ खाओ। अरे अम्मा, 3 महीना 3 दिन चला, अब और कतना दिन चली? का गैसवा हम मुँहा लगाए शुरू कर लिहन है? हाँ सासू अम्मा, हमरे सब लकड़ी कहाँ जावा जाए लावे? भराए देती गैसवा, नहीं खाना पानी कैसे बनी? जाओ खाना पानी खाए के शौक हो तो जंगल में से लकड़ी बीन लाओ, तब खाना पानी खाओ पियो। बहुत नीक खाना बनावत ही तोहरे सभे, वही से अब्बे हम भराए दीत है।